कहते यार, हेमू उजर के कुकुर आया है का? ना यार, कुकुर ना आया है। केथा बिना कुकुर हेरता हो तू? अरे यार, का बताए, हमार मेहरारू भाग गए। रे साले, एकदम पागल है का बे? मेहरारू भाग गया, तू कुकुर हेरतिया, पहले मेहरारू हेरा। ई का भा साइकिलिया में आए? कुछ ना, तनिक चैन उतरी है और का भा। कहाँ रोज रोज इहे नौटंकी रहत है? कौन नौटंकी बाटे? एक ढंग से बनवाई ले ना, जब कतो जाए हो तभी बिगड़ी रहे। अरे तो चैनिन उतरी है, बनाए देता है, इतना तो तेहा ना आया जितना तू बताए बैठी है। कबो ढंग से रहत है, हमेशा जब देखा तब बिगड़ी रहत है। अच्छा भाई देख, कचकचाना, मूड है खराब, समझती है कि नहीं? हमरो मूड बहुत खराब बाटे बा। जब तक तू साइकिल बनाबे ना, तब तक हम पैदल ही चली जाब, लइके चली अउबे। हाँ, जा, चली जा, बहुत तेहा बाटे तोहरे ना, जब देखा तब तोका बजारे जाए के चाही, पता नहीं का खरीदे के रहत तोका। खाया करे रे खाया, जात रहे साग भाजी लावे, ना जाब लावे। चाहे जा, चाहे जिन जा। हाँ, का तू तो जाबे घूम के खा लेबे, उपवास तो हम करब। रहा जा, तू ही बना, हम चली जाते हैं। जा तेरी चैन की। को है भैया? का भैया? हेमू उजर कई कुकुर है का हमारे? का भैया? का कुछ खाना उना नुकसान कर दे है का? ना है यार, खाना ना नुकसान करे है। तो कतहूँ खोद दे है का? अरे यार, खोदे ना है। तो हमका लागत भाई साहब तोरे मुहारे के सामने लैट्रिन कइ दे है। अरे यार, लैट्रिन ना करे है। अरे यार, जब कुछ करे ना ना, तब केथा बिना हेरत हा? असल भैया बात का है बताई? का? रोज रात में हमरे घरे रहत रहा यार, सोवत रहा उ। हाँ। रतिये भे जब जागे सार भाव, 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 भाव खूब करा यार, नींद अउबे न करे। अच्छा, वैसे मूड खराब होइ गया है का? ना है। तो? अब यार बता, हमार मेहरारू भाग गए, सार कुकुर चूस पून आ करत गया, गायब गया है यार। कोई दिन ना भौंके, जौने दिन भाग ही। अरे यार, तुहूँ वहाँ एकदम पगलई का? का भा? अरे हम कहा ताई मेहरारू भागी है, तो मेहरारू हेरा यार, तू कुकुर हेरत हा। अरे मूड खराब है यार, वो दिन भौंकिस ना पाई, जब गोड़ हम तोड़ डाउब। मेहरारू बाद हम हेर लेब, पहले वो कुकुर को मारब साले। अरे तो यार, कुकुर मान ला कहूँ गए रही सो, हमू ऐसा मैं तब। गा कतो ना रहा, रहा है। हाँ। हाँ। अब का बताई भैया, हम देखे तो नाई ना यार। चला ठीक है। अजीब अजीब आदमी पड़ा है। कहो ए चोन्हार। का बा भैया? कहते यार, हेमू उजर के कुकुर आया है का? ना यार, कुकुर ना आया। केथा बिना कुकुर हेरता हो तू? अरे यार, का बताए, हमार मेहरारू भाग गए। रे साले, एकदम पागल है का बे? मेहरारू भाग गया, तू कुकुर हेरतिया, पहले मेहरारू हेरा। अरे, पहले बतिये सुनबे, मेहरारू यार भाग गए जो दिन ना, हाँ। वो दिन साला वो कुकुर भौंकिस ना है, और ओकरे पहले सार इतना भौंका, हमरे रात में नींद ना आवत रहा यार। अरे साले, नहीं के का बताए, पुलिस कंप्लेन किहा कि नहीं? हम ना कुछ ना करें, पहले कुकुर हेरी साले को गोड़ तोड़ब। अरे कुकुरी गोड़ बाद में तोड़ा, पहले जौन आटे कंप्लेन कइ दे, पुलिस हेरत रहा, नहीं पता लगता है मेहरारू दूसरी जगह भाग गए तो का करबे? अच्छा हाँ यार, सही कहा था। हाँ सही कहा था, जा थाने रिपोर्ट लिखाओ तुरंत। एक से एक इंसान पड़ा है हमरे गाँव में, मेहरारू ना है, पहले कुकुरे हेरत है। हेलो भैया रे, नमस्ते, आप सबका फिर स्वागत है हमारे एक नए ब्लॉग में। पीछे देखा था भाई, धान की खेती एकदम जवन आहे कि पूछा जिन, बारिश तनको होइए ना, लेकिन धान लगा ले हैं सब सिंचाई के भरोसा से। टंकी देखा, कुछ शायद लोकेशन देखे में आप सबका याद आई हुई कहाँ हम बाटे। तो भैया हम आ चुका है मामा के घरे। का करे आए आप सब ब्लॉग बना रहे, बताओ ना, मैं दिखाऊँ आखिरी में। हाँ ठीक है, का लगी ना? नहा वाले, हाँ? कितना दिन पे? तो हर दूसरे नहाए ले करा ना? हर दूसरे तीसरे नहा करा। नक्षत्र ना लिखे को रे? हाँ। अच्छा, यस नहाए मरद ना यार। तबीयतिया भले है तो है? हाँ? तबीयतिया भले है? हाँ, भले है। हाँ। भले है, का है? चल नहीं पाई। अउबत ना बे घूमे हमारे हियाँ। अरे यार, तोहरे का बताई, आज बहुत बुखार आ गया, 8 दिन। हाँ। 8 दिन बुखार आ गया, सब गत हो गया। एक काम करा, चला दवाई ववाई वहीं करा दी घर पे, चला हमरे। हाँ? हाँ, चला वहीं लिया चलिए, चला आज गाड़िया चले तो लाए, चला, चला साथ घूमी आ जाए। हाँ? हाँ। तोका पहुँचाए देब। ए, हाँ ले। साइकिल से लग जाता है यार। ठीक है फिर। बैठ जाता हूँ। और मिस्त्री का बनावत है ये? का बनावत है? बेंच? मतलब बैठे बिना पछे। आवत जाते भाई। ना, ना, सही है। यह बात है भैया, तो का नाम है? टिंगड़ी डान, टिड्डी डान। यार, चड्ढी जौन पहने। तो का बा? पूरा पहिरत बा, देखा था। भले यहाँ? हाँ, भले। शरीरिया तो फूलत तो है यार। फूलत तो है? हाँ। क्या नहीं कहे जौन करी। का भाव, का दे, दे का? का करी अब, चड्ढी में लेता है तो का करी? चड्ढी ना लेते, तू जा यार, तू जा पहिर के आवा। भले मामी? महीना तो देखाओ। भले है? हाँ, भले ही। तू भले है? हाँ, भले महू ठीक है सब। और अम्मी के पता लागा होती है? और कहीं अब उधर रक्षाबंधन को हुए, कहीं जाए फिर आई, कहीं रक्षाबंधन के इकट्ठे हुए। हाँ, वीडियो में दिखाई दे लिया, नहीं आया। वीडियो में? हाँ। अरे वो दिखा रहे दूसरा। दिया है क्या का? मतलब वीडियो पड़ी है कि अम्मी जाता ही मामा किया। हमका ना पता है, कोई बनाए हुई हैं। देखे नहीं। अरे पर साल वाली यार राखी की जौन देखें। होइ सकत होई। का जाने। तो भैया रे, देखा आई गए सज धज के। ए तेरी। और मामा? और का हाल है? तू तो एकदम जमवाए दे है। जमवा दिन जमत है। हाँ। ए तेरी की। टिड्डी से। चश्मा लगाए कैसे लागत है ना? हाँ, कैसे लागत है? जैसे अफीम कोठी। सही तो है। अब तबीयत एकदम ता सही है एकदम ना? तबीयत सही है, थोड़ा ही गलम गड़बड़ी है बस। वो उतना रहे गलम से सही, तो आज तो शाम को मेरे साथ वही चल जाए हियाँ लौटे के बाद। आज? कल आओ हम खुदे। अरे यार, कहे रहे कल साथे चले क्या है यार कि? तो हाँ, आवे के लालच दीन है। लालच ना, मूड ना खराब किया, साथे चले। साथे चला आराम से, ओकरे बाद कल तो मान ला फिर बनावे जे। कल तो वहाँ पाए रहे। हाँ। आज सूरज एक बार थोड़ी ना। हाँ, बना था नहीं सबके। तो भैया बीमार रहे हैं, अब थोड़ा तबीयत पानी ठीक भा है। अब कौनो भैया जरूरी ना रहे वीडियो में दिखावा जाए कि मतलब मामा की तबीयत बहुत ज़्यादा खराब है, तो मामा के बुलाए रहे, एकदम बना के दिखाए दे रहे, बिना वीडियो में मतलब दिखावत ना रहे। और ना आवे के कारण मतलब ना कि आदमी भगा दे या कुछ बात हो गया है। मतलब इतना तगड़ बीमार रहे भैया लोग कि जो ना समझ ले कि देखे लायक ना रहे हैं। बहुत तेज जान ले। हाँ। सात दिन से तबीयत खराब रहा इनके। मतलब मजे मजे 1.5, 1.75 महीना हो गया है ना। हाँ। 2 महीना हो गई, तबीयत अब सही है, अब मैदान में उतरे चलते हैं। अब भैया हम सब देखिए, हमसे बराबर कहाँ चला था यार, बताया ना है। चला एक रास्ता में बताया आप। रास्ता में? हाँ। चलो ठीक है। आय? का पूछा बताओ तो। का बनाना कुर्तो ले ले, दूसरा दे दे पहले। ले बताए तू। मामी ले ले। ले आई, ले आवा। हाँ। ले, ले बता। अरे ले ले, बताइए, ले ले। काहे देत नहीं ना? कुर्तवा काहे ना देत? दूसर लेता ही पहिर ले। अरे दूसर लाओ जी पहिर ले। मैं बात नहीं करता। ले आवा, ले आवा, ले आवा, ले आवा। ठीक देते धरे आवा ना। लागत है नाना कुछ बात आए हुए हैं। हैं? तो भैया रे, मैं हमरे गाड़ी बैठ चुका है, एक दिन मेरे नाना बैठ चुका है। अब मामा बताओ कहाँ चलते अपने सबके हूँ? चलते हैं बिटिया के ले आवे, उता घुघरी लेके जाता है। भैया हमरे हियाँ एक रिवाज है और आपस सब हियाँ होए सावन में, मतलब पहले घुघरी जैसे सावन में कुछ लोग ले जाते हैं बिटिया बहन हियाँ, वैसे आज मामा जाता है। एक समय हम सब पहले मतलब जात रहे तो संझा के जात रहे, रात टिकत रहे हैं सुबह। रात में टिका जात रहा। हाँ, तो आज हम चलते ही मतलब मामा के बिटिया के हियाँ घुघरी लेके, नानो वहाँ और सब वहाँ पीछे यहाँ और सब। मामा लोग का धरे हैं, मामा सब कुछ धइले यहाँ कटहर उटहर। कटहर है भैया, एक ठी बड़ा के है, कम से कम 30 किलो के कटहर है और 15 किलो के एक ठी है। 50 के है। भैया यार, हियाँ के रस है यार। तो हाँ, तो देखे रहे। देखत तो ही यार, चेहटा पेहटा खूब आज। आज गाड़ी धोवाए रहे, आज चेंटा हुई है। ये चांटा बा। आठ में। पंप बदली का? सर, ये मुँह खींची का बताया? इधर निकल चलती है धीरे धीरे। भैया सबके भोजन करे बैठा है, बढ़िया से देसी खाना सब खाए वाला। मामा ये कहते बैठा है। का मामा? तो कहत मामा लेकिन न खाए चाहिए। नहीं, खाए ना चाहे, वैसे टटिया परसवा के देखब बस। बिटिया के ना खाइए, पानी पी ले बस उठिया। पानी पिए। एक दिन ले ले पहना बैठा सब खा के। का हो, का हाल है? ठीक है भैया, गर्मी का आनंद है।